बस एक नजर उसको देखा। अरे मैडम जी, देखा, चश्मा लगाओ, देखात ना हो। अरे आयुष्मान कार्ड का होत, हमार हाथी बच्चा देत, आधा अटका हो, आधा बहरे हो, ओके हम ले जाई खियाई का आयुष्मान कार्ड बनवाई? का होत है आयुष्मान कार्ड? ओसे फ्री में दवाई हो। हाँ? बस एक नजर उसको देखा, बस एक नजर उसको देखा, दिल में उसकी तस्वीर लगी, क्या नाम था उसका? हाँ यार, आइ के जंगले में खड़ी है। हाँ, एक्खे जन बॉडीगार्ड है, इतना कुत्ता है, इतना कुत्ता, एकदम बहुत हरामी है। हाँ, जौन तई गई रही हुई आयुष्मान कार्डवा बनावे, वही आई है बनावे हूँ आज ने। हाँ, उधर तोरा संगवा गए रहे, सही रहबे किया आज, लेकिन यहाँ भेज देत गए। हाँ, वही बॉडीगार्ड अइबे ना की है, वहाँ जाए खो, इतना दूर पूरा जंगल संगल हो, रास्ता फस्ता को लौकते ना कतौ। हाँ, हमहू पहुँचही वाली है, थोड़के ही दूर है, वही आवे तब जाई। हाँ, चल ठीक है, वहाँ चलब तब बताइब कैसन हाल हौ। हाँ, ठीक है, रख। तो कमीनो पता न कहाँ रही गया। अरे मैडम जी, देखा, चश्मा लगाओ, देखात ना हो। तोहे ना देखात ना, झोंके से आवत है। और एक ठे बात बतावा, 4 किलोमीटर गाड़ी तू वहाँ खड़ा करवाई के और पैदल ही जंगले जंगले घुमावत हऊ। तो जब रास्ता ना था, विरोध है का, है का? और उधर से रोड वोड ना रहा का कौनो? उधर से रास्ता होते, जैसे का करे आज पैदल जंगल में। छतरी खोल, छतरी खोल, लेट लगा जी। मैडम जी, छतरी खोल। हाँ मैडम जी, अब बताइए। अब चल, चल। अच्छा मैडम जी, जंगलवा में चलते कोनो बात हो का? भाई, जो हाथ मारना, ठीक है, लाल पियर लौके लागी। अच्छा, चला मैडम, चला। जंगल में बने का, छुआ बने का, बड़के बड़के बिल्डिंग में। हे मैडम जी, इतना बदरी हउए, छतवा काहे मोड़ दे का? बहुत बोली आवत का तोरे? नौकरी से हाथ धोइए है? नहीं मैडम जी, नहीं, नहीं, नहीं। हाथ छतरी ताने रहता। नहीं मैडम जी, अब ना बोला। भाई के हाथ से छतवा मोड़ ले, ओकर बाद बिहान के काम में झोलवा ले चला। नहीं मैडम जी, अब ऐसे इतना ना बोला। अब कितना दूरी है मैडम? हम जाने परेशान के कारण कमी नहीं होता है। हाँ? एकदम परेशान करना है। छतरी अपना ओढ़े, हमें ओढ़ाए। मैडम जी, ओढ़ा देती। अब ज्यादा बोल नहीं, चल आराम से। आज छोटा दूरी है यार। ए मैडम जी, घर आइए का? हाँ, अब गाँव में आई है, आवा। अब हाँ, एक समझ में आए है। ए मैडम जी, हुआ किलो बंदा हो। आया तो। ओह नो! ए बच्ची, ए रे, तोरे घरे आयुष्मान कार्ड बना है? हाँ मैडम जी, का कहा तू? आयुष्मान कार्ड बना है तोरे घरे? नहीं मैडम जी, आयुष्मान कार्ड का होला? ललका कार्ड तोरे है? हाँ मैडम जी, हमरे घरे सबकरे ललका कार्ड। हाँ, वही पे में बने, आयुष्मान कार्ड बने, चाप के दवाई खा, चाप के खाना खा। हाँ, चला मैडम जी, चल, चला जल्दी। हाँ, चल, चला, सबके बोला के लिया। फ्री खाना चाप के मिले, खा जाए। तू सब यहीं रुका, हम कुर्सी लेके आवत। एक टेबल ले आया। हाँ, तब तक छतरी बंद कर ले, बंद कर ले। जब तक घाम लगत है, तब तक ना छतरी तार कर ओढ़ाया। तब मैडम जी, ऐसे वही दिन बताए हो तो ले। हाँ, जी। मैडम जी, कब ले ले, एकदम गड़ुआ गए। मैडम जी, हम जाके सबके अपने घर में बुला के ले आते हैं। हाँ, हाँ, सबके। ए रे, ले तो माइस निकाल, सेट कर जल्दी से। कैसे हो, हरिया काला खात है? अच्छा मैडम जी, निकाल थे। देखा थे कामे मन ना। मैडम जी, आयो रे बाप। कह रहे कि घरे रखेंगे ना। घरे रखे, अगर रास्ते में कुछ होए लगा तो। तब का हो, तब ऐसे ही ना रख जाए ना कि हाँ, पूरा आदमी देखे कहाँ ये लेके आए हैं बंदूक। मैडम जी, हम निकाल थे। लागत मन ना लागत अब कामे में। हे भगवान, कवन दुख तकलीफ देत है। बेचारी एक हाथी रही, उहू के बच्चा देहा त आधा अटकाए है, आधा लटकाए है, का बताई हम। परेशान होइ गई, लेके चली, यही कहें सब जने गरम होत है, यही खियइबे त लप देना बच्चा गिर जाए। का बताई, बड़ा परेशानी होइ गया सरवा। चली, बड़ी समस्या होइ गई है, एकदम दिमाग खराब होइ गया। ए भैया, ए भैया, वो आयुष्मान कार्ड बनवाए बिनु आई है। अरे आयुष्मान कार्ड का होत, हमार हाथी बच्चा देता, आधा अटका हो, आधा बहरे हो, ओके हम ले जाई खियाई का आयुष्मान कार्ड बनवाई? का होत है आयुष्मान कार्ड? ओसे फ्री में दवाई हो। हाँ? हाँ। फ्री में दवाई होत है? हाँ। अरे भैया, तब तो हमार हथिया गड़बड़ान हो, उहू दवाई मिल जाए ना? हाँ, उहू मिल जाए। अरे तब तो बच्ची चल, जल्दी करी, कुल छोड़, हम दवाई चली दिवाई अपने हथिनी के, चल चल। ये कैसन का भैया? वो मैडम जी, थोड़ा चूहा काट दे रहा है। तो संभाल ना रखे के? तनखाइये में से काटबो करा। मैडम जी, जब बोला था तनखाइये में से काटा, कितना बढ़िया काम करी। हाँ, तो ये काट देस ना, अब इतना महंगी के रहा ना। मैडम जी, हमार गोड़ पिराता है, तनी सक तू बैठी। तब ले तही बैठ के बनाए दे, हम खाई। नहीं मैडम जी, तू ही बनवा तब। और कैसे करो लड़कवा भाई ना, तही चिल्ला इधर उधर तो। कहो भैया। अरे तो नमो बाकुस के आयुष्मान कार्ड बनत है, खाली कहो मैडम भैया। जी, ये थी हम नाम जाना थे केहू के? खाली चिल्ला का आयुष्मान कार्ड बनत है, आओ बनवा ले जा। रुका तनी थोड़ा देख ले इधर। अब हो उधरे ही। चल बच्ची, तनी हम पानी पी के आवत है ना, तुरंते चल, तनी का आवत है तुरंत। हाँ, चल। कुर्सी लेके आवत है। मैडम जी, बड़ी मेहनत से मिला है इधर से। अरे, केहू बुलाए रहे कि नहीं? सबके बुलाए दे मैडम जी। चल तो ठीक है। अब बैठी ना? हाँ, बैठ। मम्मी, ए, ए, वो आयुष्मान कार्ड बनवाए बिनु आई। कहाँ चले? आयुष्मान कार्ड बना है। किसने आयुष्मान कार्ड? ओसे फ्री में दवाई है। एक एक के मिले? ललका राशन कार्ड अपने हो ने? हाँ। हाँ, तब वही जेकर जेकर ललका राशन कार्ड है, ओके बने। तो हमरे एक ठे रहा, कुकुरो बेराम रहा है, ओके बहुत दवाई करत है, उ ठिकात ना, अभी मिल जाए ओकर दवाई? हाँ, चल पूछ दे। मैडम जी, वो आ गए। हाँ बच्ची, अब आओ। मैडम जी, नहीं, पहले बनावल लौंडा के। का नाम बच्ची? अनीस। हाँ, हाँ, अंगूठा लगा, अंगूठा लगा। अंगूठा लगा, रुका रहा। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। जा अब घरे। हाँ, उठा, उठा। अंगूठा लगाओ। ये तो आराम से। बस हो गया। बन गया, बन गया तीनों जने के। बन गया मैडम जी, हो देगा। ला बेटा, जा। बन के साथ बाद में आप जाना, ले जा, जा, निकल। पानी आज बहुत तेजी से। भैया, पानी आएगी, चला घर में लेके रखते हैं। हाँ, चलो, चलो, चलो। चलो, उठा ले, चला, एक इधर आ। जल्दी, जल्दी सेट करा, दन्ने से दम। मैडम जी, जाते हम अपन भैंस अलगावे, पानी जाते। कहाँ कहाँ से ऐसन आदमी आ जाए, बताओ, भैंस जरूरी है, का आयुष्मान कार्ड बनवाए जरूरी है? अब चला गए भैंस अलगाए, बतावा, बनवाए हो तुम फ्री में दवाई, फ्री में खाना भी खाओ। बहनी, हमरे एक ठे पिल्ला हउवे, ओकर एक महीना से बहुत पेट झरत है। आयो रे माँ। बहुत दवाई कइन आवत है, जौनपुर, बनारस, बेचू, चारू ओर लग बहुत दौड़ आवत है, बाकी ओकर पेट पटात ना है। हाँ। ये हो जाए ओकर दवाई? हाँ, हो जाए, बन जाए, हर एक चीज की दवाई मिलता। ओकर बाद आयुष्मान कार्ड हर एक चीज के बनाता। तब जाए कुकुर, बिलार, मुर्गी, मुर्गा, हाथी, घोड़ा, भैंस। तब ओके जाए बोलाई? नहीं, जा जिन तू बोलावे, ओकर बाद हम नाम दर्ज करवा थी। अरे हे, तुम लोग नाम दर्ज कर कुकुर बिलार के। बोला, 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 का नाम है? वह बोला उनसे कुछ। तू अपन नाम बताओ, तो हम तक तुम्हारे। हमार नाम नरेमा हो। अंगूठा लगा, अंगूठा लगवा। अंगूठा लगा। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। ओह नो! हे मैडम जी, पानी पटाए के बाहर चला। हाँ, चला, चला। चला लेके। हम ले चली? हम ले चल। बहुत सही। आयो रे माँ। बानी, कार्डवा अजुए मिले कि दू चार दिन बाद? नाहीं, दू चार दिन बाद मिले, तै 50 रुपया दा। कैसन 50 रुपया? अरे, तो इतना जंगले जंगले आवत ही, तेल पानी लागे, 50 रुपया दा। अरे, जंगले जंगले आवत हो, सरकारी काम हो, जहाँ से तोहार आदेश हो, वहाँ से लेबू कि हमसे लेबू? नाहीं, ले जा तू। ए मैडम जी, ए मैडम जी, ए मैडम जी, सुने, का बनत, का बनावत हो तू? आयुष्मान कार्ड बनत है। आयुष्मान कार्ड बनत है? अरे मैडम जी, कहो, हाँ, हथियों के दवाई मिलत है ना? फूल के हर एक अरे मैडम जी, जल्दी करा, तुरंत हमार हथिया बच्चा देत एकदम। अरे भैया, अपना ना लाई, वहाँ हमार हाथी मरे वाली है भाई, जल्दी बनाओ, लिया के जाई जल्दी से ओके सदर और दिवाई तुरंत मिल जाए बन के ना। नहीं, दो चार दिन बाद मिली। अरे कैसन दो चार दिन बाद? दो चार दिन बाद मिलत है। नहीं, तू आयुष्मान कार्ड बनाओ जल्दी, हमार हाथी बीमार है, सुने हैं फ्री में दवाई होता ना। फ्री में दवाई, फ्री में खाना, कुल। हमार हाथी बहुत परेशान मैडम जी, का बताई, बहुत दवाई कराई ना, ना ठीक होता, पैसा बहुत लग गए। जल्दी लगाओ, कौनी ओरी लगाई, कहाँ लगावई था? अरे, इतना जल्दी कहाँ? जल्दी लगाओ, भाई, जल्दी। रुका रहा का, अपना ना आवत है, हाँ। नाम पर अरे, अपना ना आवत है, नाम प्रदीप लिखा, प्रदीप निषाद पी के लिखा। मैडम। हथिया के नाम हो? नहीं, हमार नाम। हथिया के नाम का हो, हथिया के? हथिया के नाम मैडम जी हमारा सुंदरी है। का बताई, बताई का? नहीं, नहीं, सही करन ना लिया, रहे दा, हम बना देती हूँ। अरे मैडम जी, इतना ओकरा तकलीफ होता कि आइ ना पास बेचारी, जान लू कि एकदम ये, कितना नाप के कैसे बताई, मान ला कि आधा बच्चा जान ला अटका हो, आधा बहरे निकला। मैडम जी, एकदम बहुत तकलीफ में क्या सीन है। जल्दी बनवाओ, हम जाए यार, जुगाड़ लगाई। वाह, क्या सीन है। गैस गरम होए वाली उपारत रहे, लेकिन एक जने आन कहे न कि आयुष्मान कार्ड बनत, फ्री में दवाई होए, तबई चला आए। हाँ सुंदरी, जल्दी करा मैडम जी, जल्दी करा। तुरंतै देबा ना, तुरंतै देबा ना कटवा? 4 दिन के बाद मिले। अरे, 4 दिन बाद? यहाँ हमार हाथी आज तकलीफ में हो, तू 4 दिन बाद देबा? तो जब बने तबे न मिले। ए मैडम जी, कुछ जुगाड़ लगावा जल्दी, बहुत पैसा लगाई है, लाखों रुपया लगाई है। जुगाड़ लगाइबा का, एमे से खोल के निकाल ले सीधे। तब का होए? अरे, कौनो मेडिकल पर से लिया के देत भैया, जब उनकर हथिये उलट गया, कौन काम हाँ, हाँ भैया, जल्दी जुगाड़ करा। ए, मन रहे मेडिकल पर से कैसे जाबा ले लेबे? अरे, तो तू सब का करे बिना आई है, तब यहाँ झूठ है। अरे, हाँ? तो आयुष्मान कार्ड बनवाए आई है, दो चार दिन बाद मिले, तब जाया हॉस्पिटल लेके। आज कौनो जुगाड़ ना होए? आज खाली बने था। ए भगवान, तब तो हम झूठे सरवा ये चक्कर में फंस गए। हम अब तक वह घसिया गरम वाली खियाए होई, तब तक बच्चा गिरी होत। का तोहरे मैडम, तोहरे चक्कर में झूठे पड़ गए। अरे छोड़ा, हमार हाथी गड़बड़ा गया, हमार चली एकदम। ए मैडम जी, कैसन कैसन आदमी गाँव में है? पता न कैसन आदमी है, केहू भैंस, केहू हाथी, केहू कुकुर, केहू का, केहू का, अपने के ध्यान ना देता। बड़ी आफत बा। बनवा दे, बनवा दे, ओतन 4 दिन बाद मिले, 5 लाख तक दवाई फ्री में करते। अब जल्दी हम चला गए, अपनो ना बनवा, ना ही बनवा। जा तो हाँ, 3-4 दिन मिल जाए, बन गया हो। बस एक नजर उसको देखा।